जाते हमरे ऊपर कहर टूट परी। अइसन झगड़ा, अइसन बवाल हमरे घरे रात भर भयंकर भा है, तो खाइस पीस नाई है। कुल हम जौन बनाए नाई रहन, तौन कुल ऐसे परा है। ए दखिनहा, चुप्पे रहो, हाथ नीचे कइ लो, हमरे दुआरे पे आए हो झगड़ा करे हमसे तू। काव तोहरे बूढ़ा से हम कहि दियन, अपने बूढ़ा बुलाए लाओ तो, काव कहे हन बूढ़ा से तोहरे, कि तोहरे ऊपर कहर गई टूट परी? कौन मेर के तू बूढ़ी तोहार, और का करे के हमरे घर भेज दिए तू, जब तोहार बूढ़ा इतनी चुगलइन चपटइन हीं तब? ए पुरबहा, भलाई करे के जमनवे नहीं रहा। तोहरे एक खेते में खड़ा रहा साँड़, आ दूरिया से अपने घर से ताकित है कि वो सरवा चरत है। दौरी दौरी गयनी, जेवर पात के नाई डरानन कि बा गिर जाई, रोज डेली के शौक हमार पहिरे ओढ़े के। और दौरत दौरत गयन हाँकेन, और हइल हइल करेन, कहनी कि हमरे दखिनहा क भी खेतवा चरत है, और हमार तो चरते रहा। तो सोचेनी कि लाओ कहि दी, और कहाँ का जाई इतना दूर, लाओ अपने हइल हइल कहि दी और भाग जाई, केहू खेत ना बर्बाद हुए। लेकिन तोहरे सब सोचे वाली में की नाई हो बिल्कुल भी। तब का करे क हाँक दिहो? केउ तुमसे कहे रहा क हाँक दिहो? ना हकतिउ, अपन पड़ा रहत वहीं, चर लिए जितना चर पावत। कौनो हमरे धन दौलत के कमी बा? भगवान हमरे बहुत कुछ दिए हैं। चर लियत हूँ तो पेट है, आखिर नाई खेत बारी चरी तो कैसे ओकर पेट भरी? तू ही बताओ हम्मे। बड़ी आयु साँड़ भगावे वाली, एक ठो तू ही साँड़ भगौती तब खेतवा में की भागत, नहीं तो वहीं खड़ा रहत जिंदगिया भर। उहे तो हमार गलतिया होई गा कि सड़िया तोरे खेतवा में की भगाए दियन। और ओका गोड़ियाए लियक रहा, और ओका चर लियक रहा, दु चार साँड़ और हम तोरे खेतवा में बलाए दियक रहा। बहुत बड़ी गलती होई गई हम्मे, ऐसे कान पकड़ी थे, थूक के ले चाट ली थे तोरे सामने। अब कौनो केहू के मदद कइ दियब तो देखे, कहे कब्बो हमसे आ कि ते हमार मदद करे है, देखे ते थूक के चाट लियन हम, चाट लियन। हाँ जा, ना करे हमार मदद, ना करे, जा, कौनो बात नाई है। ठीक है, लेकिन ई बताओ कि हमरे बूढ़ा से तू ऐसन काव कहि दिहू कि हमसे इतना झगड़ा करत ही, इतना वो आज भयानक गरम भई ही कि तू काव कहि दियो, वो मत सिर्फ बताए दियो। पूछी था हम बताऊ तो नहीं, हम बताए दियो कि काव कहे हो बस, हम ऐसे चली जाई तो चुपाई मार के। तुम्हें कौनो जरूरत नहीं है तुमसे हमें बोले का, बस सिर्फ हमें बताए दियो। राम जाने, हमार भगवनवा जानत है कि हम तोहरे बूढ़ा से काव कहे हन, कुछु नाई कहे हन हम। ये जिज्जी बैठी ही चाहे, जिज्जी से तू पूछ लो कि हम तोहरे बूढ़ा से काव कहे हन। ए जिज्जी, बताई दे तो जिज्जी, इना तो तोसे बलुआ हुआ बलाए हन, रुक जाओ। अब जिज्जी दूध का दूध कह देती, पानी का पानी कह देती कि काव कहे हन। ए हमार जिज्जी, बताई दे तो, इन्हें विश्वास नाई परत है हमरे बाती पे। तनी बर इन्हें बताइबे तो के जना भरोसा हो जाए। आए, जौन ये हमें बताए ही दखिनहा, तौन कुल हम पानी पी के पचै लिहन, कौनो बात इनके बूढ़ा से नाई कहे हन, तबो ये आही इंजाम पे इंजाम लगाए डारत ही। अच्छा हमारी जिज्जी, एक ठो बात बताए दियो, जौन बतिया दोनों जनी रही हो, तो दोनों जनी जब हम कहे रहन, तो कैसे हमार बुढ़िया जान गई, हमें ये बताए दियो। तोहरे सबसे चुप्पे में कहे रहन, आपन समझे रहन कि तोहरे से नाई केहू जाबो कहे, लेकिन पता नहीं के पोई दीस हमरे बुढ़िया से। हमार बुढ़िया तो ना खतरनाक झगड़ा करत ही रात से, ना खाइस ना पीस, ना केहू खाए दीस। बताओ हाल, हम का करी? घर दुआरे मना कहा तो छोड़ दी। तू ही बताओ दोनों जनी की का करी। ए बहिनी, ज्यादा होपलेसवा ना हो, होपलेसवा होबो तब बिपिया तोहार बढ़ जाई। हमरो बढ़ गए रहा, ज्यादा ना होपलेस हो कौनो बतिया के लइके। और जौन होई गए तौन होई गए, केहू कहबे करे हुई, जानत हो दीवार के कान होत है, लेकिन तब्बो तोहरे सब भड़बड़ भड़बड़ पीटे डारत हूँ। केहू कहे हुई, अब हम काव जानी के कहे हुई, आए? जहाँ तक हम्मे लागत पुरबहा नाई कहिन ही, काहे कि वो नाई कह सकत ही, वो चुगलहिन हइये नाई ही। ए दखिनहा, तू शांत होइ जाओ, हम एकर पता निकारब कि के कहिसी। शांत होइ जाओ, ज्यादा होपलेस ना हो, परेशान ना हो, ज्यादा टेंशन ना लियो। ए पुरबहा, केहू मर्द कमाई नाई खाई थे, जौन जाओ, हमरे बूढ़े जौन कराए को कराए कह दियो, हम डराइत ना है केहू से, समझू? और चुगली चपाटी ना किया करो, और करे को तो बताई दिया करो, हम नाई कुछ बोलब, नाई कुछ बताई तोहरे सबसे, इतनी तोहरे चुगलहिन निकल गई, हम जानन नाई रहन। ए, तोसे के डरात है रे? तोसे के डरात है? अगर जे ज्यादा बोलबू ना, तब वही पकड़ के झोटवा निचुआई लियब, पकड़ झोटाना हिला देबही, केहू रोको नाई पाई हम्मे। हमरे हवेली पे खड़ी होई का हम एक तो दादागिरी देखावत ही बड़की आयु। आय? कर जात है? तुमसे आयु बाझे लपटिया, हमें देखे हू का तोहरे बूढ़ा चुगली करत? तो तोहर बूढ़ा खुद नाहीं नीकिन तो हमरे ऊपर का ऑब्जेक्ट लगाए आयु? लांछना ना लगाओ खड़ी होई के यहाँ, चली जा सीध कायदे से चुपाई मार के। ते का हमार झोंटवा उखड़बे? अब हम तोर झोंटवा उखाड़ लेब। वो जौन गुलबवा लगाए रहतू रोज डेली ना, जौन अखियों में हमरे गड़ा होला ना, वो उखाड़ब तोर। और वो जो हिप्पिया वो नोच के बहाय देब, अब जौन निकारे यू लट। मर्द के रिझावे लियो अपने तू, हैं? और दूसरे घर बर्बाद करे लियो, चुगली कइ कइ के। आपन तो घरा नीक से बनाए हियो, और हमार घरा बर्बाद करे डारत हियो। कौन मेर के तू मेहरारू हियो, हैं? चली तब अपने बूढ़ा से पुछाई था तुहैं, हमार बूढ़ो नाहीं मुँह खोलत ही ना, बन को मुँह खोलवाई था। चली था देखो, अब आज नचनी नाच नचाई थे, देख लियो। अरे बहिनी, तोहरे सब काहे लड़े डारत हियो? कान पकायु एकदम से, आयु बड़की लड़े वाली बनी हो तोहरे सब। ए पुरबहा, सुन लियो हमार बात पहिले। गलती करे हो तो गलती मान लियो, ना अब भनभना की झोंटा पकड़ के उठा पटक देब कस के गम से ही छितराई जाबो। तोहरे सब काम बनी मेर के मनई हो, मनई हो कि शैतान हो, कौनो पता नाहीं है तोहरे सब का। भनभना के पीटब अब्बा तोहरे सब का ही अब्बा। अब्बा बाबा देख लो बा का हुई जाई, का ना हुई जाई, कुछ समझ में ना आए बा तोहरे ही। अब्बा भनभनाई दे तुरंत। बड़ी आई तू मेहरारू, तू ये तो गाँव में हो, धन्ना सियार, और सबे तो भीख मांग मांग जैसे खात है। बड़की बनी थी धन वाली, धनवान होबो अपने कत्ती होबो, हमरे कत्ती नाहीं होबो। ए दखिनहवा, अब्बे जो ज्यादा बात कहि दियो हम्मे ना, अब्बे ज्यादा कुछ निहार देबो ना, तो जौन बतिया नाहीं कहे होबो, हुआ के जाए कहि दिया। जानियो? वो तो हम जानते हैं कि तही कहे है रे, तही कहे है और कोई नहीं कह सकत है। तोरे इतना चुगलिन क्यों नहीं हो सकत है? जा, जौन हमारे उखाड़े को उखाड़ ले, जा, कुछ नहीं कह पेबे ते में, जा बताओ को बता ले, जा, जा। अरे बहिनी, तोहरे सब चुपानो ना, हमरे गुस्सा आवत है। बस अब आई वो दोनों जन मुड़िया पे भिरा के इतना मार मार, मी मार मार के, ये तोहरे सबको धुमचा बनाए देब, देख लियो। यहाँ दुआरी दोनों जनी लड़ कर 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 मोहल्ला टोला वाले काव कहत होइहैं। तोहरे सबके तोहरे अकिल बुद्धि ना होइ गए। दो दो चार के लड़के पैदा करके छोड़े हैं, लेकिन अकिल बुद्धि कहाँ कहिया आई तोहरे सबके? भाग गा है, चर खाए गा है। अरे पुरबहा, तू काहे कहियो, काहे कहियो है इनके बूढ़ा से? तू इतनी चुगलैन होई गई हो, हम जानन ना रहन। तोहरे घरे रुक के पछताई थे हम। अरे हम नाहीं जानते रहन, न कर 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 दुआरे पर झगड़ा होई, न तोहरे घरे हम रुकबे नहीं करते, एक दिन नहीं रुक देन। वो तो हमार मर्दा चला गए परदेस, और घर में कुछ राशन ना रह गए रहे, नाते तोहरे घरे रुक गए, न तो हम का करे तोहरे घरे रुकते करते न, इतनी चुगलैन मेहरारू उनके साथे। जाओ दादा, तोहरे मेहरारू कहूँ नहीं देखेन हम। जाओ दादा, हम बहुत पछतावा होइ गया हमें रुके, रुके बहुत पछतावा होइ गया हमें, हमें नहीं रुके के चाहत रहा। का करी हम, पछताई थे रुक के। कुरकुर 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 करे ही करे ही दोनों जनी कुरकुर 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 कुरकुर। जाओ दादा। अरे चुप रहतिउ बहिनी, बड़ा नीक रहत अगर जो चुप रहतिउ। तोहरे सब कुरकुर कुरकुर करे, हमार दिमाग खराब कइ दिउ। वैसे हमरे इतना टेंशन बाटे राशन पानी के, लड़कन घर बारी के, लेकिन तोहरे सब और कर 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 रंग मचाई हुई यही। ए जिज्जी, इनके कौनो हक बनत है कि कौनो बात अगर हम कही दिए ही अपने घर के बात, केहू के, आय, देवर जेठान इनका या केहू के कौनो बात कह दिए ही, तो इनका कौनो उचित बनत कि ये जाए चुगली कह दिए, फिर घर में हंगामा करावे के, इहे इनका उचित काम हुए? फिर इनसे हम कब्बो कहे लायक रहबे? भयानक घर में झगड़ा कराई दीने मरे, जी पार कह दीनी, दुई कमरा पार कह दीनी मुँह में जाए के, आय, ये उनके उचित काम हुए? हम कुछ नहीं कहन रे, ते हमें फंसावत है, फंसावत है तो फंसावत है हमें। हम कुछ नहीं कहन। बड़की जिज्जी ने समझा लो ना, तो भाई न लतियाए डारब ही हम आज। एक तो लड़के इतना कछुआ है घर में, एक तो यहाँ ही दुआरी कछुआ ही दई का। लड़े डारत ही, लड़े डारत ही। हमने बुढ़िया निपट लिया होती हूँ। का कर हमें घरे चली आयु? अच्छा, तो ते हमें निपटे कहा थे, अब ते निपट, गौवा वालन से ते निपट। ए पुरबहिया, जौन ते हमसे कुल बतिया भेदवा बताए रहे, गौवा भर के बतिया बोलत रहे कि अरे अठलहिया कौन में चला थी, अरे वो ओकरे कौन भा है, मंगरुआ का भा है, और एकरे सुंदरिया का अम्मा का भा है, कुल तो का हम बताई थे। अब्बे जब अइहें गौवा वाले झोटवा उखारे, तब ते वनसे निपटे, तब देखब हम ते कैसे निपटत हे, ते बताए हम्मे। और तब हम आइब मजा लिए तोर। ते हमरे बूढ़े चुगली कई के और ते कहे है ना, और हमरे घर में ते काल कराए है ना, अब आज आइब हम, आइब अब्बे मजा लिए संझा के। बस पूरे गौवन में चुगली करी था बदिया। अब तुअर हुआ जाम होई जाई बदिया तुअर। ए बहिनी दखिनहा, ये हमरे सामने के भा है। दखिनहा, पुरबहा कुछ कही नाई है। दखिनहा, उ तोहार बूढ़ा झूठ झूठ तोरा लगावत बजावत होइहैं कि जात ही पुरबहा के लगे बैठत उठत ही रुआत उनके साथे खात पियत ही, मेला ठेला जात ही, लौला बझाए दी, के जाने ना जाए ओकरे साथे, ओकर साथ छोड़ दे, ई ना ते न फंसाइन ही, ना और कौनो बात नाई है, ना हमार बुढ़वा ऐसन कहबे नाई करतीन, के जाने फंसाइबे करे हुए दाई, जेकर मतलब पता कइ लो, पहिले पता निकाल लो और सबसे पूछ लो जाए अपने बूढ़ा से डिटेल में। हमहू के लागत है, हमहू के इहे लागत है, लेकिन ई बउरहिया दखिनहवा बूझी नाई पावत ही, कुछु नाई बूझ पउती बउरहिया। ई गाँव क हुए ना, शहर के होती तो समझ में आवत। ये हम्मे लागत है, हमार बैठब उठब एकरे साथे, एकरे बूढ़ा के सधात नाई है देख के। ई नाते आज फंसाइस ही, नाई फंसौती नाई। सोचिस लाओ फंसाए दी, फिर उठब बैठब अपार कइ दी इन्हन के। अरे बूझ नाई पावत ही। हाँ बहिनी, पहिले समझ बूझ लियो। हमें लागत है एक बतिया, और कौनो बात है नाई एमहे। तोहरे सब गलतफहमी पे लड़त हियो बस। का भे दखिना, काहे रोवे लागी? का है, कौनो बात होइगा का? पछतावा होइगा का दखिना, पछतावा? नाही बड़की जिज्जी, हमार लागत है बुढ़िया हमरे साथे छल कइ दीस फिर से, फिर से छला कइ दीस, हम समझ नाई पाएन। ई नाते अपने पुरबा पे हम विश्वास नाई करेन। सोचेन के जाने भाई पुरबा कहे हुए नहीं, कहे रहन उ बतिया। ई नाते पुरबा के जाने कहे हुए, ई नाते चली आएन। हम बहुत बड़ी गलती कइ दियन। हमें जान बूझ लेक रहा, समझ बूझ लेक रहा, ओकरे बाद में तब ई कौनो बात कहेक रहा। ए, तू नशा ना दिखाओ। हम ये कहें कि बाबू रोए। ठीक है बहिनी दखना, कौनो बात नाई है। अगली बार से ध्यान दिहो, पहिले समझ बूझ लियो, जान लियो। हम तो गुस्सा में बोल देन कि हम ही कहे हन, लेकिन हम कहे वहे नाई ही। अगली बार से समझ बूझ लियो तब बोले हमसे। और कहा नाई है, बात बोलो जान के, पानी पियो छान के। ई नाते समझ बूझ लिया करो, तब केहू से केहू के ऊपर उंगली उठावा करो हमार दखिना। तू परेशान ना हो, जाओ घरे, हम कुछु नाई केहू से कहे है। वैसे लगावत बझावत ही तोर बूढ़ा, तोर बूढ़े गलत ही। ठीक है पुरबा, आज से हम जान बूझ लेब, समझ बूझ लेब, तब दूसरे पे उंगली उठाए, ठीक बा? दोस्तों, इन दोनों का झगड़ा आपको अच्छा लगा हो तो एक